कहत ही साहिल। हाँ। आज अपन लोग ऊ वाले गाना बनावा जाए, जोने पे मिलियन में व्यूज चला जाए, जना पैसा ही पैसा अपने पास आवे। चला ठीक है, एक, दो, तीन, रेडी। नाचा, खूब और नाचा। हाँ, एकदम। हाँ, बढ़िया से नाचा, एकदम। पीछे उछे के सब हम लाई लेत ही। हाँ, अब वायरल होइ जाब अपन लोग। बस ये वीडियो बनाया और कुछ ना करे। मोबाइल ले लेबा, वीडियो बनावा जुट जाबे। अरे तो वीडियो ना बनाउब तो कैसे अपन यूट्यूब पर चैनलवा वायरल होई, बतावा? देखा थे, 3 साल से बनावत है, कुछ आवत आवत नहीं बाटे। एक एक घरे में खाना पीना नहीं होता, लड़के बताओ का खियाई उनका? अरे तो अपनो पैसा आई, देख लियो, बहुत पैसा आई। एक दिन इतना पैसा आई ना कि ऐसे नोटे पैसा गड्डी बनबू, गड्डी ऐसे रखा ना। ई सपना ऐसे सोचत रहा, ई सब बड़े बड़े लोग का होता, अपन सब एक सुनवाई नहीं बा। हमरो किस्मत चमकी, ठीक है कि नहीं? नाहीं, जा पहले कहूँ, अब जा कमाए, नहीं तो हम वीडियो उडियो ना बनावे देबे। अब बतावा, इतना मेहनत करे बाटे, हमार मेहनतिया का होई? नाहीं, हम कुछ नहीं, जा तू कमाए जा, अब वीडियो न बनोबा, हम मोबाइल वोबाइल ले ले बाटे, अब कमाबे तबे खाना मिली, बताई देती है। बतावा, इतना दिन मेहनत करे, सब कुछ करे, आज हमार पैसा नहीं आवता, तो हमार लड़का बच्चा सब साथ छोड़ देता, मेहररुआ हमार साथ छोड़ दिया। अब केकरे संग वीडियो हम बनउबा? हे भगवान, हमका वायरल कर देता, सबके मुँहे तमाचा लाग जाता है। ए भैया, सुनबे तका तनी से। हाँ भैया, का हुआ? गुरु अवधी कॉमेडियन बनावत है, उनका जानत है तू? हाँ, हाँ, जानी थी भाई। यार, तू है कि यार भैया, बतउबा तब ना। अरे भैया, हम डाकिया है, चिन्हत नहीं है का, देखत नहीं है, कपड़ा वपड़ा पहिरे ही? हाँ, हाँ, जानत है, देख गए यार, तोका हम डाकिया साहब, तू कपड़वा से जान चीन्ह गए कि डाकिया साहब है। कमवा का है? गूगल एडसेंस पिन आए बाटे उनके। ऊ का होत है भैया? जानता नहीं तू? जौन वीडियो बनावत ही, पैसा निकालत ही। ओसी पैसा निकालत है? हाँ। अरे यार, आप ओका कहबे पार्टी ओटी दे, मजा आई। हाँ। वही घर आए आटे भैया, वो आवन उधर ही गा है, हम उनका बोलाए के आवत है। हाँ। ठीक बात है। तू ही ठहरा, हम आवत है बोलाए के, जा तू उधर ही जा। सब बर्बाद होइ गया। 2 साल, 3 साल मेहनत करते हमार सब बर्बाद होइ गया। यार, तू काहे रोवत है भाई? अरे का बताई भैया, हमार मेहरारू लड़का केहू नहीं साथ देता है वीडियो बनाए यार, अब सब साथ देही। जानत हा, तोरे घर डाकिया आया है एक ही। तो का करी भाई, सब कर्जिया आवत वही। यार, यूट्यूब की तरफ से गूगल पिन उड़ाया, उसी पैसा वैसा है, माला माल हो जाए, पैसे पैसा होई अब तोरे ऊपर। गूगल पिन आई का? हाँ यार, राजा आदमी बन जाबा तू। अरे यार। वहाँ आया है। हाँ, चला, चला भैया, अब तो पूरे गाँव को मनई बताए देब कि हमारा पैसा आवे वाला होइ गया। चला। भैया, कौनो वहाँ घरे में? निकला बहरवा, डाकिया आई है। अरे डाकिया साहब आ गया। हम ही नहीं, हम ही गुरु है। हमरे नाम गुरु अवधी कॉमेडी बात है। नाम है? हाँ, बैठा, बैठा। अरे बैठ जा तो निकाला, बैठा, बैठा, बैठा। बैठ जा। अब, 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 बैठा, बैठा, डाकिया। अब, आओ डाकिया साहब, आवा। आओ साहब, बैठा। बैठा। ए, पानी वानी लिया यार, ए, पानी वानी। पानी वानी लेके आवा, देखा डाकिया साहब आए हैं। डाकिया साहब? हाँ। हाँ। डाकिया साहब। अब आवा, बैठा, बैठा। डाकिया साहब, बीड़ी पीबे? बीड़ी ना पीबे यार। ला। अरे डाकिया साहब, यही के बतावा, यही बिना आज एका देख के ना हमार ऐसे मन एकदम गदगद होइगा। ए भगवान, हमार सुन लिया मालिक। हे मालिक। जल्दी कौनो आवत ना है जल्दी का। हाँ, जल्दी ना, यही बिना बतात ना, 5 साल से मेहनत करत ही, यही के इंतजार में कि हमार आ जाए, गूगल पिन आ जाए। रुका तक अपने मेहरारू गोहराई ले तब। बुलाओ, बुलाओ, बुलाओ विश्वास यार। नहीं करत रही कि हमार पैसा कबहु आई यूट्यूब से, हमार कबहु पैसा आई जाई। जय हो मालिक। ए, कहाँ हा? आवा जल्दी, या देखा यूट्यूब के तरफ से गूगल पिन आई गया है। हाँ, जल्दी आवा। जाई देखी तो मार खुशी के मारा चिल्लात है, का जनी का पाई गा। का भा मार चिल्लात बाटे? अरे यार, देखा यार, सिद्धार्थ का अम्मी, या प्रमोद भाई, देखा अपन यार गूगल पिन आई के बाटे, जौने से ना पैसवा निकाला जात है। इतना दिन आए रहन, पैसा नहीं निकलत रहन, तू हमका कहो कि छोड़ दा, छोड़ दा यूट्यूब। आज यूट्यूब वाले देख ला, हमका लोग का भेज दिया, गूगल एडसेंस पिन भेजे हैं। अब अपन लोग ना पैसा अब निकाल सकी थी, जितना खाता में पैसा आया ना, सब निकाल लेबे हम सब चला जने। ठीक बाटे। अब भैया आ रहा। अब भाई हमका पार्टी दी है जरूर। हाँ, सबका पार्टी मिली भैया, सबका नेवता खियौबे। अब भैया रहा, आप लोग के दुआ से और आप लोग के आशीर्वाद से आज हमार गुरु अवधी कॉमेडी चैनल का या देखे भैया रे गूगल एडसेंस पिन आई गया है। तो हाँ भैया हरन, हम इनका बहुत चिल्लात रहे, वीडियो बनावत बाटा, पैसा वैसा नहीं आता, जा कमा, लेकिन आप लोग के दुआ से आज आई गवा हमार लोग का एडसेंस पिन। आप लोग जब कमेंटवा अच्छा अच्छा डाला थी ना, तो एकदम दिल एकदम धक-धक हो जाता। अब भैया, आज जैसे आप लोग गूगल एडसेंस पिन आवे तक का हमार सहयोग करें, ऐसे भैया रे आप लोग आगे सहयोग करें कि हमार चैनल जौन है भाई 1 मिलियन तक होए और जौन है गोल्डन प्ले बटन आवे और सिल्वर प्ले बटन आवे। भैया आपसे बहुत बहुत विनम्र निवेदन है कि आप लोग हमार सहयोग करें और हमरे चैनल का सब्सक्राइब करें, आप लोग लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और देख लो भैया, ये आप लोग का प्यार और आशीर्वाद हटे। हाँ, ठीक है, हाँ भैया, अरे। ये सब भैया, बना अब हमार वीडियो।